हे भैया, हे, सुनो, सुनो। हाँ। खाली है? हाँ, अबे तो कुछ नाहीं खाए है, खाली बाटे। अरे, मतलब खाली यहाँ काम वाम नाहीं करता है कुछ? नाहीं, काम तो नाहीं करता है। काम नाहीं करता? हमारे एक ही काम कइ देता। बतावा। ये रमाई वाले में, हाँ। कोलाई वाले में, हाँ। और ओकरे बाद सुखई उखई जवन है ने, हाँ। इनके से एक टोलवा में सबके जाता नेवता दे उत। 31 तारीख के जवन है भोज है और जवन है 30 के रामायण भाई, पूरा टोला कह दी सबके आवे घरे घरे, जे जने मेहरारू छोड़ के सब आवे आ खूब खाए, ठीक है? लेकिन तोहरे हियाँ हम तो कुछ ना देखत है। हमरे हियाँ ना होई। तब? पड़ोसी कालू काका के। उनके यहाँ है? हाँ। हाँ, अब देखे तो टेंट उंट खड़ा रहा, हमें नेवता ना देहेन। हमहू के नेवता ना देहेन, वो जस्ट बगले तू उत्तर ओरी यहाँ नेवता ना देहेन, दक्षिण ओरी हम नेवता ना देहेन, हमका से एक नेवता ना देहेन। अब पूरा नेवता देत हैं, अब हमका से एक नेवता ना देहेन, सबके नेवता देत हैं। अब पता चले जब पूरा गाँव वाले जइहीं जुट के खइहीं पसेरी भे, पनिया नहीं आटे, तब पता चले हाँ। पड़ोसी का मतलब का होत है। अरे यार, हम गाँव में पूरा जौनपुर भर नेवता देबै। जौनपुर, अरे तब तो मजा आए। नेवता तुरंत बाँटा, बाँटा, सारे के बेइज्जत करा, जौने फिर ओकरे बाद कभू नाव न लें कि नेवता ना देब। नेवता बिने हम ऐसे पहले देहे के बाद तब और लम्बे नेवता दें। जा, जा, सब नेवता दे, आज भी दिया, हाँ, आज भी, हाँ, बस जाता है, बस साइकिल उठाओ, तुरंत ही जाब।